हाँ, चला कम से कम एक बिचान तो यार। आज तो जान ला मालामाल होइ गए हम। सहूर सुधारा। भाई महाराज ने बता देता है, तू ना करत रहा जान तो पहले। अरे तो हम छोटवा अरे करत रहे बे। हाँ, तो ऐसे सपन देखे, खुशी के मारा होई कि का करी? कौने सारेन के अटकावत रहत है, रस्ता जात रहे, तनके चोन्ना काटत रहे। बतावा, केलक पातिन तोड़ डावत हा हमरे। अब जौने दिन देखब ना, उठा के टंगरी पटक देब, सारे चचुआ के मर जाए। कहो भैया, नमस्ते। नमस्ते भैया, तोहका हम चिन्हत नाहीं ना। अरे, हम तोहार रिश्तेदार ना भाई, जौन चिन्हबे। हाँ त के है, बतउबे, रिश्तेदार ना है तो? भैया, हम बैदकी तेल बेचत ही, जौन तोहार बरवा थोड़ थोड़ झरत है ना। हाँ। तेल हमार ये लै ला और गारंटी के साथ कहत है, ई तोहार एकदम सही होइ जी, जैसे अजय देवगन के बाल रहने, ओ तरह होइ जी। कहो। हाँ। गारंटी तो देता, पर तोहका हेरब कहाँ हम? अरे यार, हम भैया हर गाँव गाँव से बेचत रहे थे, फिर ना आओ ना यार। पता लाग जौन आटे हियाँ फंसा के चला जाए हमका, हमार बार जम्बे न करे, दोबारा दिखाई न पड़ा। अरे यार, जामे अबे तो आज जान ला कम झरा है, अब एकदम फुल एकदम कठिन होइ जी। हाँ यार, नहाई तो आज ना तो मोटी मोटी बार आवत हाथवा में। बस हमार कहा माना, लै ला, 500 रुपये के बा बस। 500 रुपये का? और का? रहा जा भाई, हम दवाई करावत ही जानता है, 50 रुपये गोली मिलत है। अरे यार, ई भैया ओरिजिनल तेल है, ओरिजिनल दवाई ना होए, दवाई का साइड इफेक्ट होए शरीर में, और एकर लगाए से कुछ न होए। अरे यार, का पहले हियाँ लगाओ, देखी जामत कि ना बार। हियाँ का करबे जमाए, का बंदर है का? अरे नहीं यार, मतलब डेमो दे। अरे डेमो लै ला, खोल देब तो यार, दूसर को ले ना, ना यार। हमारा ओरिजिनल पोटेंट आइटम है, इम्पोर्टेंट। अरे भैया, हमका ना लेका, चाहे पोटेंट हो चाहे इम्पोर्टेंट हो, हमका ना जरूरी। ले ले भैया यार। अरे तीन चार जने ले यहाँ तोरे गाँव में। कहो, तीन चार जने हमरे गाँव में ले हैं? हाँ, वो हट गया वाला गाँव में जौन है। ओ, अगर ये, ओ गाँव से कोनो मतलब नहीं है हमका। अरे यार भैया, ले ले यार, बेचे निकला है, फेरी करी हमेशा तो मिलत रहा, अगर ना काम करे तो पैसा वापस दे दे। यार, पैसा वापस करे, कितना गारंटी लेता है? लावा दाइन दे यार, का पता सही न कहत होवा। अरे यार, का झूठ बोलत है? अरे दाम एक दिन देखा, 1075 है। दाम ना देखत है, एक्सपायरी डेट देखत है। अरे 2028 तक बा एक्सपायरी डेट। सही कहत है। चलो, 400 रुपये दे दी। अरे यार भैया, आधे रेट 50% डिस्काउंट पे खुदे बेचत है। कितना दी, अच्छा बतावा। 500 बस। 500 यार, ऑनलाइन लावा कहीं। ऑनलाइन ना। तो भैया, कैश रुपये नहीं, हम बता देते कि तो ही रहा, लेके आवत है। भाई, हम ऑनलाइन ना चलाए, हम लेब तो कैसे लेब? मर्जी हो त ला, नहीं जिन ला। अरे यार, हमका ऑनलाइन से चल जात तो हमरे लगे कैश पड़ा रहत। हाँ, ले यार, तब का खाता? हाँ ना, ले। चलो ठीक है भाई, बोहनी भेजा ना। हाँ, चला कम से कम एक बिचान तो यार। साले तो पूरा टकला है। ए, रुक! ए, रुक तो। अरे, रुक जा, नहीं भाई, मार दे, मूड़ फूट जाए। राहत सारे, अब तो उल्लू बनाए चला गा होई तो अपना एकदम सफा चट्ट है। हमका कही लइ ला भैया तेल जोर आटे, गझिन बार जाम जाए। अगर साले दोबारा हमरे गाँव में दिखाई गया, लाठी से गोड़ तोड़ डाउब। थोड़ से और लगे हुआ तो। थोड़ से और, थोड़ से और। अरे तनी से और सट गया यार। हाँ, कंधा पे हाथ धरा तो। अरे यार पगले यार, का इस तरह नहीं कहते ही हम। काओ? या इस तरह कहते ही। हमरे मेहरारू के ऊपर हाथ कैसे धरे ते? अरे यार बतावत ही तोका यार, हाथ धर तू आपन। हाँ। ये ऐसे। हाँ। स्माइल करा। तनी से और तगड़ा। तोरे फोटो ना खिंचावे सहूर बा, कब से बतावत बाटे। No, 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 no. हाँ, दांत ना देखा, बस स्माइल करा जात है। तो हमका का पता कैसे स्माइल करा जात है? खुरपा से दांत ले बाटे, वो दिखा दे। अरे तू आपा देखा पहले, समझतिया कि ना? नहन्नी ऐसे बा। तू रहा जमाना हन्नी ने सही बा, ठीक बा? एक काम करा यार, तू दे यार, फोटो फाटो ना खिंचाउब हम। ता सूरतो सकल बा हमसे साथे फोटो खिंचाओ कि खिंचउबे करबे? भौजी हो, फेमस ना होबू फिर जा। अरे तू बड़का फेमस वाले जिन बना रहा, समझता है कि ना? ना होइए तो ना होइए, फेमस होइए, कहूँ उड़ जाइए तो का करब हम? कहाँ आजकल ये सब चलता है जमाना फेमस होए वाला, समझे? केहू उड़त नहीं। अरे हाँ, जमाना चलता है, कहाँ कहाँ मुसा हाँ, हम कहा दे तू अपने साथ हम फोटो ये खींच लेना। हाँ, वो तो हम अपने साथे खींचबे करब। हम तोरी डाव बता देता है। चला बात, कैसे खिंचा लेबू उनके साथे? ना तो तोरे सहूर बा खिंचावे का, ना दूसरे के साथे हमका खिंचावे देबे फोटो। हाँ, बड़ी फोटो वाली बनी है, कुछ ना होए, फोटो सोटो रील सील कुछ ना होए। कैसे ना होए, होए? हम कहा कहीं रील सील कौनो जरूरी ना आई बा। अरे रील से फेमस होत हन मनई, हमहू फेमस होए के बा। ना तो फेमस ना होए क्या, ये चूल्हा बर्तन करा बस। हाँ, सारी जिंदगी चूल्हे फूकी आए, ठीक बा? हाँ, तनिक रुपये कमाए के ऐश ना करी हम। चूल्हा का करे फूकत हुआ, फूका करा। गैस तो भरा ना सकते हैं। हाँ, गैस भरा ना सके, फालतू बोलो ना, चल के बर्तन माजा जल्दी। जा अपन माज ले, हम ना माजब। No, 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 no. पैसा नहीं है। हाँ, तो पैसा पैसा मिलत है यार, तो ढेर पैसा होइ गया। हाँ? तो गाड़ी, ये हो, चबियो लगी है। तेलो भरावे का है, गाड़ियो मिल गया है। आज तो जान ला माला माल हो गया। No, no, no. अरे का वा बरबरात हतै, हाँ? साले इतना बड़ा हो गया, पैंट में पेशाब करता है तू। मारे कथरी कैसी की तैसी कइ दे, हाँ? का रे, तोरे समझ में ना आई आवत, हाँ? आवत है। तो उठ के ना जा सकू, हाँ? बता। का बताई भैया तोका? का बताऊ बे? सपन देखत रहे, माला माल होइ गई रहे, वही खुशी में हमको लगता है भीज गया। अरे भगवान, ससुर नाती सपने में माला माल हो गया और कबो हकीकत में ना हो गया। का बा तोका दू जने का? अरे यार, ये साला पेशाब कर दिस पैंटे में। इतना बुढ़ाई के तू खटिया पे पेशाब करत बाटे, हैं? कथरिया के धोए का? ये नहीं धोई है, नहीं टकलाहू धोई है, और के धोए? ससुर के नाती की एक पैसा काम धाम नहीं रहत, बस ये सुसुआई है सुबेरे भे, ओकरे बाद जौन आटे कथरी सथरी कैसी तैसी कर रही हैं। अगर बियाह होत ना, चार गदेलक बाप होत जा, मगर ता आता सुधरे ना। यही बिना तो इनके ससुर के नाती के बियाह कौड़ी नहीं करावत ही। हम जानत ही इनके लीला ना, ना तो कमाई है ससुर के नाती न कुछ। लई जाए कथरी अगर धोए के डाले और खटिया धोए डाले, बता देत ही। पकड़ के। अरे भैगरा, गलती होइ गई, अब रोज अरे, गलती होइ गई, तोहार पेशाब हम धो। पकड़, पकड़। एकर खटिया लई जा धोए दे, बता दे, ठीक बा? अरे खटिया लाई ना जाए, लेकिन एपर पानी लाई के डाल के डंडा से पीट दे। नहीं, हमन निरमा डाल के धोइए ना, झराए के अपन के बैठे। अरे भौजी, धोए दो, धोइन का। आ भाई, हम धोए देब। तोहार पेशाब धोवई? हाँ, तो फिर हमार बियाह कराए था, जानत हो, जौन हमार गलती उलती हुआ, हमार मेहरारू सब धोए होए। अरे तोरे साथे के बियाह करे तो जान दे ना, बियाह भरे तब छोड़ के चली जाए। ये भी तो हमार जान के बियाह ना करावत है। हाँ, हाँ, ना जान करावत के। है ना होबे करे, इहो जान ला पहले बियाह। हाँ, पे सहूर सुधारा। भैगरा महाराज ने बता देता है, तू ना करत रहा जान तो पहले। अरे तो हम छोटवा रेप करत रहे बे। हाँ, तो ऐसे सपन देखे, खुशी के मारा होई कि का करी? अरे, खुशी के मारा पेशाब होए। डर के मारा मनई करत हन, त खुशी के मारा कह दे है। अरे, जानता भैगरा, हाँ। सपने में गाड़ी मिल गई हमको, ढेर पैसा मिल गया ना भाई, कुछ है कि ना जी? अच्छा, उहे तो कहत ही सपना ही देखबे, कबो हकीकत ना होए। सब दिन कमाए खवाउब हमहिन लागत है तोका। नहीं, हमार सब बाती बाती में भुलो ना, एक ले जाए धोए के आया, बता देते ही। धो देते ही, एक दिन हमार सपना सच होए, तब तू दिन फिर मयाबे हमका। हाँ, हाँ, चल ठीक है, जौन दिन सपना तोहार सच होई दी, वही दिन तोका मयावा जे, पहले का कथरी ले जाए धोवा। ससुर के नाती मारे, ऐसी की तैसी कई दे यार। नहाओ पड़े फिर ना हमको। अरे अब चाहे नहाया, चाहे गंधाया, उससे हमसे मतलब नाई बा, समझत आ कि ना? चलो ठीक है, सबनो बा हूँ नलको पे। हाँ। चलो ठीक है, जा तू नहा ले। एक से एक सारन पड़ गया, हाँ बतावा। इनका ससुर के नाती के यह नाई समझ में आवत है, पेशाब कई डालत है।